करी जाइत है नैहरिया मा। अच्छा ठीक है बिटिया, अब पहिलवा से नहीं बताए नहीं, दो चार दिन पहिलवा से ना आने पठाई दइत, आजै करवा आई, अब तो आने का कहा थी। चलो अबे बनवारी भैया तोहरे पठाई थे। अरे दादा, दादा, जानो नंदरानी होरी होती ही का? अब बतावा भला, बरते भूखे नहीं, आज कामो ज्यादा है। अब घर भरिन का बनाई खवाई दई, हम पंचे बरती है ना, तीनी देवरानी जेठानी, अब वो पंचे ही है, तो बड़ा वो होइ जाई, बड़ा दिक्कत पड़ जात है, बहुत परेशान तो करती सब जनी, आइटम आइटम बनवती ही। ए अम्मा, पठाई दिस, ए अम्मा, थोड़ा कह दिस भौजी उनसे कि दाल वाल ज्यादा फुलाई दिया है, कहेस कि हमार दुई बहिनिन के चार चार ठे लड़िका रही, हम दोनों बहिनी अउबे चंपा चमेली। जौन है कि तोरे दमादो होइ सकत आइ जाए हुए करवा वरा पुजावे आए। फरा वरा थोड़ा ज्यादा बढ़ती बनवाई ली, सो बासी फरा खाबे जौन है कि फ्राई करवाए के चाह के साथे है। तो भौजी से कह दिस एक बटुआ दाल वाल फुलाई दिया है। हाँ, हाँ, काहे नहीं बिटिया, हमार बिटिया दमाद अइहैं, लड़िका बच्चा नाती पूता अइहैं तो खइहैं पीहैं ना, हैं? हाँ बिटिया होरी आओ। ठीक है अम्मा, पठाई दी सो, हमका आने लइ जाती है भैया, तोहरे दमाद होर संझा तई आवे खोई अइहैं। चल बिटिया, फोन रखे था फिर। हे बड़की, उ का कहा था, एक बटुआ दाल वाल फुलाई दिहिस तनिक ज्यादा, हाँ। बिटिया दमाद अइहैं, इहे करवा चौथी मनइहैं चंपा चमेलिया होरी। आ उनके लड़िकवा अइहैं, तो दाल वाल तनिक ज्यादा फुलाई दिहिस, फरा ज्यादा लगी है। हे भगवान, नैहरे में को करवा चौथी करत है? आय? चार चार ठे लड़िका बच्चा होई गए, नैहरे में करवा चौथी करे अइहैं। अपने अपने घरे नीक लागत है, अपने अपने दुआरे नीक लागत है। अब बतावा भला, नैहरे करवा चौथी करे अइहैं। हम पंचे बरते भूखे मइहाँ काव काव करी, आए के चुप्पे गच्चे से बैठ जइहैं आठ आठ ठे लड़िका लइका दुई जानी। ए, नहीं तो बरते भूखे मइहाँ फिर हमका पंचन का दिक्कत हुआ कि नहीं बुढ़ंचा? हे भगवान, करवा चौथ के दिन कौनो लड़ाई दंगा ना होए। आज करवा मैया का पूजा पाठ करे के सब बरते भूखी हैं, कौनो बवाल ना होए। हमार बिटिया दमाद अइहैं, अब तुमसे पंचन से परमिशन लइके, आए नानी होरी, बरते भूखे है तो का भवा? अरे फरे तो बढ़ती बनावे का, पूड़ी सब्जी जौन जौन बनावे का, तिनिक बढ़तिन तो बनावे का। तीन तीन जनी गया करतू है, आए अपने नंद नंदोइन का सेवा नहीं कर सकतू? उ तो सब बात ठीक है, लेकिन करवन मइहाँ केहू नैहरे नहीं आवत बूढ़ा, जो बताए रही, हर त्योहारे मइहाँ नैहरे चल दिया है। अब बतावा भला, बरते भूखे हम तीनी जनी रहबई, काव काव करबई? उनके लड़िकन के फरमाइश नहीं पूरा हुआ तई, ना तो उनके फरमाइश पूरा हुआ दुई जनिन के। अब बतावा भला, दाल पीसे के सिलौटी मइहाँ एक एक बटुआ दाल को पीसी? अउ का नहीं तो हमरे तीन जन के मनसवा इतना है, इतना लंबा परिवार फैमिली हवे। अब बतावा भला, उनके हम पंचे सेवा करी के अपने अपने मनसवन का पूजा पाठ करी, सेवा करी। अब मिक्सी विक्सी तो है ही नहीं ना, सिलौटी मइहाँ के दाल पीसी बटुआ भारी भारी के? तुम पंचे पिसिहा नानी होरी, कहवा आरती उतारे खातिन तुमका पंचन का ब्याह ब्याह के लावा गवा है? अरे अपने घर भरन का बनाए खवाए में तना मुश्किल होई रहा, आज बरतिया भूखे मइहाँ ऐसा नहीं हकर हकर जू होई भाई संझा तक का। अब दाल एक एक बटुआ फुलाई पीसे बैठी, हमसे ना सपारी, हम बताए दई थे। हमहू से ना सपारी, हम बताए दई थे। बनवाए बनवाए ले, अब दाल फाली हम ना सिलौटी में पीसे बैठबे एक एक बटुआ। बनवाए डारिया, बड़की पीस लई दाली, बड़की दाल पीस लीस तोय। ठीक है सासू अम्मा, पीसे के परबई करी, जब दुई जनी ना करी हैं तो। हमार बिटिया दमाद होरी आए रहे नानी होरी, कौनो बवाल ना करे, हम बताए दई था बहिनन से, नहीं त्योहारे मइहाँ फिर आज बरते भूखे माँ डंडे उठी। ला खाना वाना बनाए के जल्दी लइके आओ दुआरे, हम खाए पी लई, अपन आराम करी, अपन तैयारी करत जाओ सब जनिया, जा ध्यान से दाल वाल फुलाई दिया जाए, संझा तई फरा वरा बनावे का। ठीक है सासू अम्मा। हे बड़कई जीजी, काहे खातिन तुम हामी कारी भल्ली हो आई? अब बताई, एक एक बटुआ दाल पीसे बैठी हो कि अपन तैयारी करी हो करवा चौथ का पूजा पाठ का? अउ का नहीं तो हाँ ना करतू, तुमहू जैसे हम दुई जनी मिनहा कर दी ना, वैसे तुम मिनहा कर दिए तू, पाई जातू छुट्टी। देखा फिर बूढ़ा कहीं भी तो अपने बिटियन का बुला के बैठा होती हैं। अरे बहिनी होरी, यहाँ तो हमसे हुआ तो नहीं, डायरेक्ट कैसे हम मिनहा कई दई? अब आए रही तो आवे दियो, का बताई, फिर पीसा जाई और का होई। अब बरते भूखे रही चाहे जस रही। अइहैं अबहिन देखेव, अबहिन जो कुछ दिया तो ले देख लिया है, हमरे पंचन के मनसवन कहिहैं गिपट टिपट तो देखेव कैसा बवाल फैलई है। एक तो ससुरिन के आदत हमका नहीं नीक लागत है, इनका कौनो चीज आँखिन देख लिए, इनका चाही तुरंत वह चीज अपने ससुरे उठाए ले जइहैं। घर लुटनी ननदिया है अपनी। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। सास मांगै हरवा, ननद मांगै लाकिट। सास मांगै हरवा, ननद मांगै लाकिट। ननद मांगै झुलनी, हाय दैया दैया। ननद मांगै झुलनी, हाय दैया दैया। ननद घर लुटानी, हाय दैया दैया। हाँ नानी होरी, का आए हमारी बिटिया लूट के लाई जाती हैं? आज तो कह दिया, दोबारा भी तुम्हारी बिटियन का कहियो ना, हम बताए दई थे। जौन बिचारी रुख सुख मिलत खाए पी लेती, जौन दिन दिन देती हैं, सत्ता मद्दा। कबो कुछ कहती नहीं ना हमारी बिटिया। बताए रही कानून नहीं कर रही, दाल वाल फुलाई दिया नहीं, बिहार होइ जाई, संझा तक का दाल फुलबो ना करी। देखे बड़कई जिज्जी, मने कहती बुढ़ंचा जौन सुख रुख मिलत वह खाई लेती हैं। चला अच्छा तुम पंचे बैठत जा, जाई जाए हम दाल फुलाई दई जाए, नहीं तो पता चले संझक दाल ना फूली तो बवाल होइ जाई। हे बहिनी होरी, हम आहिन चंपा, हम आहिन बहिनी होरी चमेली। अब का करी बहिनी होरी, जाई जाए करवा करे। लरिकवा का जनी कहाँ बहिनी होरी घूमे उमे चले गए, उन्हीं का नाई तो तैयारी सब बैग वैग पैक करे बैठी हैं ना। हाँ बहिनी, नैहरे मइहाँ बना बनावा खाए का मिलत है। हर त्योहार बहिनी नैहरे का हम छोड़ित नहीं यक्का, नैहरे मा करित है। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। हाँ, अपर्णा वाजपेयी बहिनी आए रहन, बहिनी होरी आए रहन। आपन लोग से मुलाकात होइ जाई, इशिका शर्मा बहिनी, संध्या बहिनी, उनसे सबसे। हाँ, का करी बहिनी होरी, नैहरे के बड़ी याद आवत है। बस बनवारी भैया हमारे आए जाए, बस हम चल रही। संझा कहिया मनई वनई हमारे पंचन के मनसवा गए कामे पइहाँ, तब संझा का जब अइहैं तो हुआँ सीधा अपने अपने ससुरारी अइहैं, फिर उनका अच्छा लानी मुँह देख के चाँद देख के पूजा पाठ कइ लिया भाई। अब बहिनी होरी चली जाए रहन अपन छुट्टी पाए हियाँ से, हियाँ होई तो बहिनी होरी बड़ा भरम जाल पर जात फरा वरा को दाल पीसे को बनावे, हुआँ अपन तीन तीन भौजाई हमारी हैं बनाए बनाए खवाई हैं। दीदी रे, का आए? का जानी लरिकवा कहाँ ख्याल चली, बोलाई चला लरिकवन कहिया तब बनवारी भैया आइन जइहैं। चल बोला लाई चला। अच्छा। हमका जगाए चाभी दई गे, बलमा मोरे लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाभी दई गे, सजना मोरे लखनऊ निखरी गे। सास मोरी पूछे हमका का कही गे, सास मोरी पूछे हमका का कही गे, सास मोरी पूछे हमका का कही गे। तोहका दुआरे रहे कही गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। तोहका दुआरे रहे कही गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाबी दई गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। जेठनी मोरी पूछे हमका का कही गे, जेठनी मोरी पूछे हमका का कही गे, जेठनी मोरी पूछे हमका का कही गे। तोहका अलग रहे कही गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। तोहका अलग रहे कही गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाभी दई गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। हमका जगाए चाभी दई गे, हमार पिया लखनऊ निखरी गे। बड़कई जिज्जी, हमरे गुस्सा ही लागत है। अब बतावा भला, अबहिन कई घान फरा बनावे के रही गे। ए नहीं तो ई चंपा चमेली होरिन के लड़िका बच्चा न होती तो अतने मइहाँ हमार पंचन के घर भरेन के काम चल जात है। अब उनके लड़िका बच्चा अबहिन का बहिन खइहैं, बासी तेवासी और फरमाइश कर दिहिन खाए का। का भौजी होरी अकर आस करतू नंदन का खवावे पियावे का? वारी भौजी होरी, अरे तोहरी नंदे होती ते त्योहार मइहाँ, हैं? 2 दिन का तो वही मइहाँ कर आस होई जात है। का जानी कम्मा कहाँ चली गई है? नहीं हम पंचा भीतर में नहीं, तब मैं लगे दुआरे बैठी थे। अरे मोरी मैया, नंदरानी आई गई, सुनी लिहिनी। बैठत जा बच्ची होरी, सासू अम्मा देखो, अबे उतिन होइहैं, कहूँ कहूँ के दुआरे बैठी होइहैं। टेंशन ना लिया भौजी, जौधी ले हमारी महतारी जिंदा है, जौधी ले चली आवत जाई थे नैहरे, जौ दिन दिन ना रह जाए, वही दिन रिश्ता खत्म नैहरे से। तब बताओ, बुढ़ंचा का मरे का जल्दी इंतजार करे के पड़ी। जत्ती जल्दी बूढ़ा मरिहैं, वत्ती जल्दी तोहार पंचन का नैहर छूटी। हाँ? आई का है, का तू बच्ची होरी? ए बड़कई जिज्जी, सही तो कहा था छोटकी। आवे दिया भाई, अम्मा का बताई था। आऊ का करे, आऊ भाई तुम पंचे ऐसी वैसी खाली हमारी पंचन की बातें सुन सुन के महतारी से चुगली लगावतू है। और का करे आउती है यहाँ? अब खाली फरमाइश पर फरमाइश करे आउतू है। अरे हमार बिटिया चंपा चमेलिया होरी आई गई। हाँ अम्मा आए तो गए, लेकिन हमार पंचन का उपजा भौजाइन का बहुत खालत है, नीक नहीं लागत है। केहू कुछ कहा है का रे? अबहिन हमार बिटिया आई नहीं कि अबहिन भाषण सुनाब शुरू कर दिया तुम पंचे नानी होरी। अम्मा केहू के हिम्मत हारे कहू कुछ कही दई। जौधी तुम जिंदा है अम्मा, जौधी हम आई जाए थे, जौन दिन न रह जाइए वही दिन हमार नैहरे का रिश्ता खत्म। नानी होरी कुछ कही नुआ तो साफे बता, हमका तो बताई नहीं का। का आई छोटकी भौजी, मंझली भौजी, यही दू जनी कानूने करती कि अने हमका दाल पीसे के परा, फारा बनावे के परा, नहीं तो नहीं घान में होई जात है। यही क्या घुघुट्टाही का जबान में लगाम नहीं ना। हमारी बिटिया आई बताओ खाए का करास करत है। अब बोला भौजी होरी बोला ना। बोला बोला तो पहिया बहिन प्रसाद हमारी महतारी से। हाँ नहीं तो नंदन का बड़ी सुनावे जानती है। ये अम्मा हम पंचे का कही तरह है ना, दीदी कहा तो रही कि चलबे तो अम्मा के साथे जौन है गाँव वाली दुकाने में यहाँ जौन है साड़ी बिकाती बनी वहाँ कहीं, लई दिया तू चल के। अब का है ना अम्मा, साड़ी धोती नईवा रहबे नहीं भाई, का लेके आई त यही फटही पुरानी रही, तो देवाई देतू तो यहाँ करवा चौथ में पहिन लेइत। हाँ तो का भवा बिटिया, चलो देवाई दई, चले साड़ी धोती, चलो। बुढ़ंचा हमका पंचन का पहिरे वाढ़े के का साड़ी नजरी है कि चलो तीनी पतवाहन का लाई आई नई साड़ी। वहाँ जौनी पुरानी धरानी धरी उठाई है वही पहिरब वाढ़ब। चल अम्मा चल, दियार होइहैं नई नई धोती लाया चले 1000-1000 रुपया वाली, वही पहिर लिया भाई। का करी हमारे पंचन के मनसवा लाइन के नहीं दिन, तोरे दमाद बड़े कंजूस हरी। हाँ अम्मा चल लाई दे चले। चल कौनो बात नहीं ना, अबे महतारी तोरी जिंदा है। हाँ। देख लिया बुढ़ंचा कहिया, हमका पंचन के झुटियन का ना पूछिन कि करवा चौथी आही तो ला भला साड़ी धोती लेवाई दई। चलो का करे को हई है, बनाई लीन जाए फरा वरा, अपन तैयारी बनावा जाए, रंग वंग घोरा, अपन काटा कूटा जाए, जल्दी पंचे धोती साड़ी लेके आइन जइहैं, फिर अपन साथे पूजा पाठ करा जाए। देख लिया बेगो अंदर नहीं धरिन, भीतरे के अपन बेगे धर के चली जाए। अब आई गई, अब हमारे पंचन का सब जिम्मेदारी है। और लड़िकवन का बता, हमारे पंचन के माथे छाड़ के चली गई सब दुआरे। माई खाना खाबै। आ गए हमारी पंचन के खोपड़ी चाटे। अपनी अपनी महतारिन के साथे नहीं पाछे लागे लिहिन कि चले जाए। छाड़ी छाड़ी चली गई दुकाने। चलो बैठ के अब इनके पहले पूजा पाठ करो, सबके आरती उतारो। बैठत जा, अच्छा तुम पंचे सब जने बैठत जा, बे दई खाना, बैठो। का बड़कई जिज्जी कह दिया बाद में खइहैं, अब पूजा पाठ कहिया सामान बन रही कि बहने खाना दिए बैठ जाई हम। अब बहन छीछा ले अगर करिया बार बार बाहर बटोर करो, लीपो पोतो, अब बहन यही ठाई सब तैयारी बनावे करवन कर। का करे बच्चे लड़का भूखे हैं, अपन खाए दियो का करे। अब जौन है कि लीप पोती डारा जाई फिर से का करे। अब लड़का जौन है कि ऐसे कैसे जौन है कि अच्छा नहीं लागत ना। बैठ जा लड़का बैठ जा, सब जने बे देखो दई थे खाना। महतारिन से कौनो मतलब नहीं ना, छाड़ छाड़ चली गई सब जनी, गुछल्ला उड़ाए रही। अब हम पंचे जिम्मेदारी लई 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 आठ आठ ठे लड़का डार देती हैं हमारे पंचन के माथे। बैठ जा, अच्छा बैठ जा तुम सब जने, बैठ खाना परसी था। ये माई का बनाया? तुम्हारी हाड़ गोड़ बनाए ना, और का बनाए? बैठा बे देखो दई था, सब्जी पूड़ी बनावा खाई है। नाई माई, हमका दाल भात खाए, हमका दाल भात नीक लागत है। लियो, अब दाल भात कहाँ से लावा जाए? आज त्योहारे में फरा बन रहे, पूड़ी बन रही, खिचौड़ी बन रही, जौन सब्जी बन रही, तब दाल भात ही निका चाहिए। दाल भात हमहू खाबै, हमहू दाल भात खाबै माई, हमका सबका दाल भात ज्यादा नीक लागत है। ए माई, हमहू दाल भात खाबै, आ माठा हुआ तो माठा चुआई दिया हुआ इनके निका। बाबू और जौन है पूड़ी सब्जी बनावा, खाई लिया, दाल भात सुबेरे काली बन जाई। नाई, दाल भात खाबै। अब आई टकला हो, तुहार टकला फोड़ दिया भाई, ज्यादा नौटंकी झाड़ी है, तुम्हार महतारी हियाँ नहीं बताया दई थे, नहीं जौन बना चुप्पे लीलत जाओ। हाँ, अम्मा का आवा दिया बताउबे, नानी का आवा दिया बताउबे, कह दिया बे माई हमका मारे खाती रही। अरे दादा, दादा, ई लड़िकवा तो बड़ा नासी है वो। आज कहूँ बुढ़ंची से बताए दिन तो बुढ़ंची आज हमारी करवा चौथिन जगाई दई। ई का कही दी है छोटकी, बताई दिया है, इनका भरोसा नहीं ना। अच्छा चुपाए रहा, चुपाए रहा, देखा हम दाल भात बनाई थे, नानी से कुछ ना कहे, ठीक है? टकलावा तो अच्छी धमकी दई दी से, अब हमका बनावे का परी। बना माई, जल्दी से बना दाल भात। आ दाल भात ना बनाइए तो हम नानी से बताई देब, हाँ। हे बड़काई जिज्जी, ला एक बटुइया मइहाँ, वही मइहाँ दाल, वही भात, एक मइहाँ छाड़ी दे खिचड़ी तरह बन जाए। वहाँ दे दीन जाए लड़िकवन का माठा डार डारी। आ दियक परबे करी नहीं बताए दीन ना सासू अम्मा से, तो हमारी पंचन के खैर नहीं। जा हाली से बटुई लेके आ जा, वहीं दाल चाउर डारी के लाओ, जल्दी चढ़ाई फरा वरा उतारी वैसी। लड़िकवा बढ़िया तारी का लीला है। बैठा बे, देखा माई लेके गई है भाई, आवती हैं दाल भात अब चुरा के देती हैं। ए माई, जब हम पंचे आवा करी ना, तो दाल भात जरूर बनावा करा। हमका पंचन के दाल भात नीक लागत है। जौनी तना इनके महतारी नौटंकी करती, वही तना लड़िकवा नौटंकी करा थी। हले बड़कई जिज्जी, यही कुकुर मइहाँ लायन है, यही दाल, यही भात, यही पानी, नून, सब डार के लायन खिचड़ी, यही दू ठई सीटी लगाई दिया, यही जल्दी से कुकरे मइहाँ पाकी जाई। चलो ठीक है, अच्छा भवा कुकुर मइहाँ लाया, कुकुरे मइहाँ जल्दी पाकी जात है। हाँ जी, लड़िकवा दिन मा तारे देखाए दीन हमका पंचन का। जौने बित के महतारी बाप, वही बित के तो लड़िका। ये माई, जल्दी बनावा, भूख लागी। अब बनाई तो रे टकलवा, बस कुकरे मइहाँ दुई सीटी लागी जाए, बस निकाल के तोइका खौलत खौलत दे दे, भारी ले। अभी गड़ा चूर बैठी रही लड़िकवा, जब तक बन न जाई, नहीं कि जाए कि खेली खाली आवे जाए बाहरे। बढ़िया मनपसंद के साड़ी वाड़ी देवान कि नहीं तुमका पंचन का, 2-2 हजार के देवाई दीना है। हाँ रे अम्मा, बढ़िया मनपसंद के, हम पंचे तो 1-1 हजार के कहन ना, लेकिन तो इतना मयात कि देख 2-2 हजार वाली देवाई दी है। ये अम्मा, देख यही साड़ी धोती पहिर के संझा करवा चौथी पूजा करबे, देख तोरी पतवाह जरी बुताई है। हाँ रे अम्मा, बढ़िया करे नीकी नीकी धोती देवाई दी है, इसे नीकी तो भौजी लोग के पास आबे न करी है। चलो अच्छा चलो, बनाए चुनाए भई हुई है, चलो तुम पंचे तैयारी करा, चले भाई टेम लागी जौन है तैयार हुए मा। चला पुरान वाला ब्लाउज मैचिंग लगा लगाए पहिर ओढ़ लीन जाई, का करे। अच्छा चलिए हाली हाली देखी तो भला लड़िकवा छाँट छाँट चली गई रहे, देखो का करत होई है। चला सब काम होई गा, फरा वरा बनाए के धई लीन गवा, सब चीज होई गवा। हम पंचे तैयार होई गएन, बता भला इनके पंचन के अबे तक का साड़ी धोती नहीं आएगा। का करे के बड़का जनी जब आवे क होई। अउ का कहाँ लिया ना आई? दीदी रे, जब हमहू देखी तो वहाँ तो वहू देखा थी। वही तो हम तोसे कहा जाइत रहन चंपिया। दीदी रे, हम पंचे 2-2 हजार का साड़ी लइके आवा है, हैं? इनके पंचन के साड़िन के आगे हमारी पंचन के साड़ी धोती सब फेल है। गाँवन मइहाँ इसे नीकी साड़ी नहीं मिलती, देख कतनी नीकी नीकी पहिरे हैं सब। वही तो कही तो बहिनीवा, हमका लागत बम्बई से लइके आए हैं भइवा। दीदी रे, हमार तो यही साड़ी पहिरे का मन करत जउन भौजी लोग पहिरे हैं। मंझिलकेवा भौजी का देख कत्ती नीक लागत रसगुल्ला डिजाइन वाली साड़ी। छोटकइवा भौजी का नीक लागत देख नहीं ना, गुलाबी गुलाबी। आ हमका तो बड़कइवा भौजी का नीक लागत है। चला आई गई चंपा चमेली बच्ची होरी, जा तुम पंचे चिरैया रे काट लिया, जौनी साड़ी धोती लइ ले आई हुआ पहिरे ओढ़त जाओ। चली अपन कथा मइहाँ बैठा जाए सब जने। हाँ बच्ची होरी तैयार होई हो जा, चली पूजा पाठ अपन करी चले सब जने। जा बच्ची तैयार होई जा, दे तोरे भौजइवा लोग तैयार होई गई, जा तुम पंचे साड़ी धोती जौन नीकी नीकी लाई नई नई पहिरे ओढ़ा जाए। अम्मा रे, एक बात कहवइया रहे ना। अब का चाही, सब कुछ तो ले आई, सिंगार का सामान ले आई, साड़ी धोती ले आई, का चाही? अम्मा रे, हमका पंचन का ई साड़ी धोती ना चाहिए, जौनी लइके आन है। ई साड़ी धोती दइ दिए भौजिन कइहाँ, जौन भौजी लोग पहिरे वही साड़ी धोती हमका चाहिए, वही पहिर के हम पूजा पाठ करबै, हमका भौजी लोगन के साड़ी नीकी लगती है। अरे दादा दादा, ई का है कहती बच्ची होरी? अम्मा रे, हमका यही धोती चाहिए जौन भौजी लोग पहिरे हैं। कहि दिए हमारी धोती लइ लिए, अपनी धोती दइ दिए, बदली बदला कर लिए, हमका पंचन का यही धोती साड़ी पसंद है। 2-2 हजार की साड़ी लइके आई हुई, नहीं तुमका पसंद आई? अम्मा रे, इनके कलर डिजाइन ज्यादा नीकी लागत भौजी वालेन की। अम्मा देवाई दे जल्दी से। हे भौजी लोग, ई लिया साड़ी धोती पहिरे ओढ़ा जाई वाली है, बदले के हमका पंचन का जौनी पहिरे ओढ़े वही दिया उतारी के। ई कैसे होई सकत? हम पंचे तैयारी बना नीकी नीकी साड़ी बम्बई से लइके आए हैं हमरे पंचन के मनसवा, तो हम दइ दिया भाई तुमका लइ ले आई 2-2 हजार वाली साड़ी तो पहिरतू ओढ़तू नहीं ना। हमहू ना दिया भाई, हमारे कलुआ के बाप बम्बई से लइके आवे तनी नीकी साड़ी हमई खातिन तो हम दइ दिया भाई। अम्मा रे देख ले, तोरी पतोह नहीं सुनती देती हैं, त्योहार करे आए नहीं बता साड़ी नहीं दइ सकती हैं अपनी। अउ का अम्मा खिल्लावत तोरे बेटा भाई? हमारे बेटवा लइके आए नानी होरी इतनी महंग महंग साड़ी बम्बई से, पहिर पहिर ओढ़े झाड़े हैं। जे हमार बिटिया कहती दई नहीं दिया तो का लागी जाई आए? नीकी नीकी साड़ी 2-2 हजार के बहिन लइके आवा, यही जाके पहिर ओढ़ लिया जाए, अपनी जौन पहिरे उनका उतार के दइ दिया हमारी बिटियन का। दिया जल्दी भौजी होरी चिंज करी के। सासू अम्मा देखो भाई, ई तो बेजे बात ना कहा, अबे त्योहार का बात है, हम बताए दे, लड़ाई वड़ाई हमसे ना करवा रहा ज्यादा। तोहार बेटवा लइके आए इतने शौक से हमारी पंचन खातिन, हम दइ दई इनका पंचन का, हम तब ना दियाबा। ब्याह का सकना? बेटवन का बोलाई का? सासू अम्मा, ई ना करे के चाहिए, अब पहिरी ओढ़ी लीनी, ना पहिरती ओढ़ती तो लइ लिया, तो अब पहिरी ओढ़ी लीनी, अब इनका चेंज करके आवा उतारे। ये चंपा चमेली बच्ची होरी, तुमहू पंचन का समझे के चाहिए, बतावा भला। आए, अब इतने शौक से इनके पंचन के मनसवा लइके आए, तोहार भैया आई, पहिरी न ओढ़ी नहीं है, आए तोहार भैया का इमा प्यार है, साड़ी में यहाँ दुलार है, इतने जौन है शौक से गिफ्ट लइके आए तुम्हारी भौजी उनकी खातिर, आ उतरवैया नीक लागी, तुम्हारे भैया उनका ना नीक लागी। काहे ना नीक लागी भौजी होरी? सब नीक लागी। हमारे बेटवा लइके आवा, चाहे दुलहिनी पहिने, चाहे बहिनी पहिने। मने दुलहिनिन में बहिनिन में कौनो अंतर है नहीं ना। काहे का अंतर हो? जतना मयात तोहका पंचन का, वैसे ज्यादा हम अपनी बहिनिन का मयात हमारे बेटवा। अउ का देख लिया, सुन लिया, जल्दी से चेंज करके आओ। हाँ, हमार भैया कुछ ना कही। नानी होरी, कहती रही कि बुढ़ंचा हमका साड़ी धोती नहीं देवाइनी, लइ ले आए चोराए चोराए हमारे बेटवा, आ धर लिहिनी, हमका आँखिन देखौबा तक का नहीं भई। अब जब सामने पहिरी ओढ़ी के खड़ी भई तब पता चला कि हमारे बेटवा साड़ी धोती लइके आए बम्बई से। जैसे लागत कि हम पहिरी ओढ़ी लई था, हमारे बेटवा कमाई, हमारे बेटवा लइ ले आवे, अब बता चुप्पे धर धर लिए, हमका बतौबा तक का नहीं भई। चुप्पे जा उतार के जाऊ ना चेंज करके ला, हमारे भैया लइके आवा है, ठीक है? जितना तुम्हारा अधिकार हमारे भैया के चीज लाई पहिया, वतना हमारा पंचन का अधिकार है हमारे भैया के चीज बत्तपा। ये बुढ़ंचा ले आए रहे, हम सोचे रहे बताई दिया, बता तुम फिर दूसर साड़ी न लिया हो, ई खातिर नहीं बतावा रहे, का पता दुई दुई ठैया मिल जाए, तुमहू लइ दियो, लेकिन वैसे तुम नहीं लिहो। आ जौन लइके आए वही कहाँ बहुत पहिरे ओढ़े का पाए रहे ना, फिर हम उतारी के तोहरी बिटिया ने तो दिया कहाँ। हम का कही तरह चंपा चमेली बच्ची होरी, पूजा पाठ कई ले, फोटो उटो खिंचाई लेती नहीं साड़ी पर के, तो बाद में यहाँ तुमका पंचन का एकदम से दइ दे, अपने ससुरे लइ ले जातू। नहीं, नहीं, रहे दिया, पहिरी ओढ़ी हम ना लियाबे। हम पूजा पाठ करबे, फोटो खिंचौबे, आ जौन है कि व्हाट्सएप पर स्टेटस पर लगौबे, ठीक है? तब लइके जाबे अपने ससुरे। यही कोरी साड़ी हमरे पंचन के लगे रही कि चला करवा चौथ मनौबे, उ तो सब पहिरी ओढ़ी आही। तो लइके तो आए ना पंचे कोरी साड़ी 2-2 हजार के, लइ नहीं लिए तो पहिरो ओढ़ा जाए। तो बच्ची होरी तोहिन पंचे यही साड़ी ओढ़ पहिन लिए जौन लइके अपनी पसंद का 2-2 हजार वाली। जतना हमारी बिटिया कहत वतना सुना, वही का तुम्हारी पंचन के साड़िन के आगे नहीं पसंद है, जौनी लइके आई तो का करे? जल्दी चेंज करके आ फटाफट। चेंज करके आओ तो के मंगारी उठाई, सुन तो नहीं मुंह लटकाए खड़ी दुई जानी। देख लिहा बहिनी होरी, यही बीत की है हमारी नंदो लोग। करवा चौथी के दिन एक तो चली आई हैं, ऊपर से बवाल करती हैं। आई जौन इनके मनसवा लइ ले हैं, बताओ, ई साड़ी उतारी उतारी अब इनका दिए पहिने ओढ़े का। हाँ बच्ची, ओरी एबिर की नंद तो कहू का ना मिले। अब बतावा भला, अब उतारी उतारी इनका पंचन का साड़ी दिए, दूसरे पहिरे ओढ़े। नीकी साड़ी देखिन न इनकी, तुरंत जौन है मन बदलि गवा है। अब का करे, जौन मनसवा प्यार प्रेम से लावत तो मेहरियन का ज्यादा पसंद आवत, चाहे 100 रुपया वाली चीज हुए, चाहे हुए जौन है 1 लाख वाली चीज। मगर अब देखो, इमा प्यार छुपा रहा उनके मनसवन के। साड़ी धोवत इनका, बताओ, नंदरानी पहिरिहैं ओढ़िहैं वही जग पा, आई पंच नहीं पहिरे ओढ़े पाए नहीं, कत्ता खराब लागत है। अब बताओ, ना तैयार होती, पहिरते ओढ़ती तो बात रही कि चलो बे पहिरबे ओढ़बे नहीं, मैं तैयार होई के साड़ी उतरवाई लिया है। ई तो बहुत गलत बात है। आप लोगन के नंद यही बिध करती हैं का? आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए भाई। हमरी नंदन के आदत हमका पचे बिल्कुल अच्छी नहीं लागत है। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो भाई। नए जौन प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, और करवा चौथ की आप सबका बहुत ढेर सारी शुभकामनाएं। अभी से 2 दिन बची हैं और करवा चौथ के, तब तक आप लोग इतना तैयारी में जुटे रहा भाई, अपने अपने एक्सपीरियंस शेयर करत जाओ, अपने अपने पूजा पाठ बतावत जाओ, कइके खिया कहीं भी थोड़ा थे, सब कुछ शेयर करत जाओ कमेंट बॉक्स में। तब तक के लिए बहनी होरी भैया बाबू लोग दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, हैप्पी करवा चौथ।